अरे राम हो राम, मारी वही मइहाँ गोड़ जैसे मारी काटे जात, जैसे कऊ कुल्हाड़ी लइके मारी काटे डारत है। अरे राम हो राम, ई गठिया बाई बहुत मुश्किल काम। इसे अच्छा भगवान उठाई लेती तब्बे भले रहा। इतना इतना दर्द सहे का परत है। ई ग्वाड़न मइहाँ का जानी हैजा पैठे का होई गवा। अब अपने बुढ़ौना से कहा रहे संझा का जाए वैसी तई चौराहे पइहाँ बीड़ी बंडल लिए त हमरी खातिर तई दवाई वाई ले आयो। ई हमार बुढ़ौना हैजा काटा, यह नहीं सुनत है। का बूढ़ा, बैठी हो? बैठी ना रही का, खड़ी होइ जाई? मारी ग्वाड़न से उठे नहीं पाई। तुमसे कहा रहा कि काल जाए वैसी चौराहे कहते बीड़ी बंडल लिए तो हमारी खातिर दवाई ले आए, लेकिन कहाँ सुनी हो? अरे यार, भुलाइन गए ना, हमें ध्यान से बिसरी गवा। हाँ, काहे ना भुलाए जाई हो, बीड़ी बंडल का ना भुलाई हो। अरे यार, अच्छा ले अउबै, चिल्ला ना, ले अउबै। मारी वही में रहाई से नहीं हाथ, जैसे ग्वाड़ वही में कटे जात ही। खाना मंगवाई दे, अच्छा पतोहिया से खाई ले, अबहिने ही लग गई ले दवाई। मांगे नहीं ले तू, तोहरे मुँह नहीं न का? आए गए ससुर जी, बैठे रहा बा, खाना तुमका दई थे। हमका लागत सासू अम्मा का सबेरन से आज ग्वाड़ पिरात है। हाँ पतोहिया, लगाई दे, अच्छा मींज दे ग्वाड़ वाड़, ग्वाड़ तो पिरात है तोहरी सास का। ला सासू अम्मा, हम ग्वाड़ जौन है कि पिरात है ना, ला मींज दई। जही जही पिरावा करे तही तही बताई दीन करा, मींज दियावा करी। नानी नहीं के, हमरे घर मा दुई पतोहिया हैं, दून्हन से बताई कि हमारी सेवा करा, तब्बे हमारी सेवा होई। अच्छा, अब चुपाए रहा बूढ़ा, अब तो पतोहिया लगावे लागी त्यालू। आजकल बिना कहे पतोहें सेवा नहीं करा चाहती हैं। हे सासू अम्मा, ऐसी कौनो बात नहीं रही सासू अम्मा हो। उ का है ना, बिटिया कहीं तेल लगाए के उका पहिले टिफिन पैक करा, कहिस आज पराठा सब्जी लई जाब, नखरा करे रही, बनाए ना रोटी सब्जी, कहिस हमई खातिर दुइ ठे पराठा बनाई दिया, फिर पराठा बनावा, फिर वही का चोटिया वोटिया बांधा, तेल लोन लगावा, पठवा स्कूल है, फिर भैंसिन कइहाँ चारा पानी करा है, गोबर करकट करा, त छुट्टी पावा है। अपने लइका बच्चा संभारत है, छोटकी को लइका बच्चा संभारत, उ तो चली जाती है स्कूल में पढ़ावे। हाँ तो जाई हब्बे पढ़ावे, नौकरी चाकरी करत का घर में बैठी? अच्छा कौनो बात नहीं सासू अम्मा, कही त है कि जौन है कि पिरावा करे ग्वाड़ तो बताई दीन करा हमका। मारी सुबेरे से वही में ग्वाड़ पिरा जैसे मारी कटे जात ही। अब का करी, बैठी है निठई, उठ के कहूँ चलियो नहीं पावा आज। घरहियों का मंदिर बनउबे, तीरथ करई बाहर ना जइबे। घरहियों का मंदिर बनउबे, तीरथ करई बाहर ना जइबे। सासू का गौरा, ससुर जी का शंकर। सास जी का गौरा, ससुर जी का शंकर। पति जी का विष्णु बनउबे, तीरथ करई बाहर ना जइबे। पति जी का विष्णु बनउबे, तीरथ करई बाहर ना जइबे। घरहियों का मंदिर बनउबे, तीरथ करई बाहर ना जइबे। बस सासू अम्मा, ग्वाड़न में लाग गवा, अब तो दर्द मिटी गई। हाँ पतोहिया, अब दर्द मिटी गई। जा, तेल वेल लेके अपने ससुर के खाना लाए के दे दे आए। पतोहिया यस का गाना गावत एकदम मन खुश होइ जात है। हाँ, ग्वाड़ वाड़ का सेवा तो करबई भाई, साथे साथे गवनई सुनाई दिया तो एकदम मन खुश होइ जात है। अपने घरे दुई पतोहिया हैं, एक जनी नौकरी करती हैं, एक जनी घर संभालती हैं, बढ़िया है। नौकरी चाकरी करती हैं, कौनो बात नहीं, नहीं खर्चा खुराकी देती घर का, अपने बैंक अकाउंट में जमा करती हैं, लेकिन कौनो बात नहीं, कम से कम करती तो हैं। ठीक है, लड़िका हमारे छोटकौना कम कमात है, सहयोग करवाई देती हैं, अपन लड़िका बच्चा संभारे हैं, का करे का। लेकिन बड़की पतोहिया का हमरे काम धंधा बहुत ज्यादा परि जात है। हाँ, ज्यादा का, अब घर मा रहत तो ज्यादा परिन जात है। अरे छोटकी पतोहिया कमात, कौनो बात नहीं, अबे घर मा द्यात है। हारी परेशानी मुसीबत परी अपने बैंक अकाउंट मा तो जमा करे है, अहीं कम से कम मांगी लिया भाई, चाहे जब अपन दवाई दरमत करावे खोए, कौनो काम करे खोए तो अपन मांगी लिया, अपन बैंक बैलेंस बना पड़ा है, समझो बैकअप बना है। हाँ, बताओ भैये। फिर संझा कहिया रोटी दाना छोटका आए के स्कूले से बनाई लेती हैं, सुबेरे वाला रोटी दाना बड़का कई लेती हैं। दादी हो। हाँ बच्चा बोलो, खेल आया? दादी हाँ खेल आया, भूख लागी, बड़की मम्मी कहाँ, खाना दे दे कह दियो। ई कहीं नहीं आई, तोहरी बड़की अम्मा आई गई। हले ससुर जी खाना खाई लियो। ए बड़की मम्मी, हमहू का खाना दे दियो। ए प्रियांशु, तुमका खाना अबै ना द्याबै। का कहा तो पतोहिया, दे दे खाए ले, लड़िकवा भूखान है। अरे अम्मा द्याबै तो है ये, पहिले नहाए धोवाए दे हुआ। ख्याल तो हम लड़िकवन के साथे गोली कंचा में जुटे रहे। ऐ, संझा कहिया नहीं तो छोटकी आई, इके मम्मी तो बरबराई, यह सोची कि देखा, जौन है कि बड़कई जीजी अपने लड़िकन का नहाए धोवाए देती, साफ सुथरा बनाए देती हैं। आ हम स्कूले चली जाए तो हमार लड़िका मारे मारे फिरत ही। पहिले नहाए धोवाए दी, कपड़ा अपड़ा बदलवाए दी अच्छे से, तेल लोन लगाए दी, तो फिर हम खाना दई। जा बच्चा, जा नहाए ले, जा बड़की मम्मी के साथे जा। चलो मम्मी, अच्छा नहाए ले। नहा दे तो तुमका अच्छा अच्छा बढ़िया बनाए द्याब, जौन कही है जौन। मैगी लाए धरे हैं पैकेट के, बनाए द्याब तुमका, ठीक है? अच्छा मम्मी, ठीक है। बड़ी मयात है पतोहिया, अपने लरिकन मा, छोटकी के लरिकन मा कौनो भेदभाव नहीं करत है। हाँ, वह तो हइये है। अब देखो, छोटका चली जाती स्कूले, बड़का सब काम करती, लरिका बच्चा संभारती, कब परिहैं उठिहैं तो भाई अब छोटका को करे का परी। खइहे तोहूँ खाना? हम खाए भयन सबेरे न, का तुमका बनाई बैठ के? चलो अच्छा ठीक, हम खाई लेइत। स्कूल से लौटि आएन है, आ जौन है कि आज जल्दी आइ गएन, आज आराम करबे 2-3 घंटा। अब खाना वाना कह द्याब आज बड़कई जिज्जी से हमार मन नहीं भई, जौन है कि समोसा मोसा हम खाए नहीं आएन है, कह द्याब हमार मन नहीं ना हमरे भूख, अपन बनाए खाइ लिया जा सब जने। सेजल दीदी, गेंद खेला जाए, चलो। जा दोनों जने वैसे दुआरे खेली आ जा गेंद लइके जा। हाँ प्रियांशु, हमहू खेलबे गेंद, चलो चली। सासू अम्मा, आज मटर छीली लई था, आवे छोटका, तो अपन कह दे कि यार निमोना बनाए लियो। हाँ, आज छोटकी से कह दिया निमोना बनाए ली। ए सासू अम्मा, ए बड़कई जिज्जी। मम्मी आएगे, मम्मी आएगे हमार। चाची आएगे। अरे आज छोटका बड़ी जल्दी आएगे स्कूल से। हाँ बड़कई जिज्जी, आज का है ना थोड़ा सर दर्द होत रहा, थोड़ा मूड़ उड़ पिरात रहा, तब आज थोड़ा हम जल्दी आइ गएन। ए बड़कई जिज्जी, आज हम खाना ना बनउबे, आ ना तो हम खाब। चार ठे समोसा छोला खाए के आए गएन। अपना सब घर भरन का बनाए लियो, तुमन चे खा पिए जाओ, हमका आराम करे दियो। अच्छा अच्छा छोटकी, कौनो बात नहीं ने, जा कबो कबो हाथ मूड़ उड़ पिराए लागत है, नहीं मन हाथ है, जा अच्छा हमहीं बनाए लेइत खाना। ठीक है बड़कई जिज्जी। प्रियांशु आओ अंदर भीतरे आओ तो तुमका कुछ दई, जिज्जी लायन है। ए मम्मी, चाची खाली प्रियांशु खातिन चीजी लाई, हमरी खातिन नहीं लाई। छोटकी, ए छोटकी। का है सासू अम्मा, बोलो। हे छोटकी, अरे कम से कम घर मा ना काम धंधा करू, हैं? केहू तोइका कुछ नहीं कहा तो बड़की तो कुछ कहबो नहीं भाई, हैं? अरे कम से कम नानी के बिटिया वहाँ वहीं सेजल चिज्जी लाई खाली प्रियांशु खातिन, अपने बेटवा खातिन, हैं? ई नहीं देखा तोइका दिन भर सेवा तोरे लड़िका के नहवाउब धोउब, खाना खवाउब, ख्याल रखब, हैं? बड़की नहीं करत है। और वही के लड़िका कहीं चीज बात नहीं लाव तू खाए पिए का, अपने लड़िका खाली लाए खवाई दे तू। ई दुगधई करब ठीक लागत तुमका? और वहाँ दुगधई करे लागे बड़की ता। अब अपने मन के अपने लड़िका के हम चीजो नहीं खवाई सकी थे, मनइन के करा से होई जात है। यही से कहा था मनई देवरानी जेठानी केहू कहू का नहीं हुआ था। बतावा भला, कमाए धमाए रहन तो का हुआ, सबको हमारी बराबरी करी हमरे लड़िका के, हैं? अपने लड़िका खातिर हम पिज्जा लावा है, सोचा चलो अतना महंग पिज्जा मिलत है, एक ठे बैठाए के भीतरे खवाई दई। अब इनका हम दिए लगबे तो हमका दू ठे न लावे के पड़ी। हमार लड़िका एक अकेल पूरा पिज्जा खाई जात है, हैं? हम अपने लड़िका का नाजन से पाली रहन, अकेल हमार लड़िका है। आ जौन है, अब हम अपने लड़िका का अपने मन के खवाई पहिराई नहीं सकी थे, सबका हमारी बराबरी करी हमारे लड़िका के। सासू अम्मा, कान खोल के सुन लियो, हमार बराबरी केहू न करे। हम मास्टराइन अहिन, कमाई थे 40-45 हजार तनख्वाह पाई, तो हम अपने लड़िका चाहे जौन खवाई। अब थोड़े कि हम अपने लड़िका खवाई तो इनके बिटिया को लाई वही चीज, हैं? ले उबे काल धुंधिया पट्टी अपन खाई लिया है। ये पतोहिया, ये छोटकी, अबे तक हम नहीं बोली रहन, लेकिन अब बोलब। बहुत सबर कर लीन अबे तक, सोची रहन चलो कौनो बात नहीं, कमातू धमातू है, अपन मास्टराइन है, अपन आगे पीछे कहीं है, अपन काम ही दिया हो अपन। ना तो एक सैलरी घर मा, एक तनख्वाह दिए, तोरी तनख्वाह से हमसे पंचे से कौनो मतलब है, हैं? हमार बेटवा कमात है दिल्ली से, छोटकौना तो भेजत खर्चा के, लेकिन तोहारी कमाई आज तक का एको घर मा के मार जा नोने मिर्चा चली जाए तोहरे कमाई से कुछ, हैं? हम पंचन का कौनो फायदा है? तो तोहार नौकरशाही, तोहार लड़िका कौन नौकरशाही काहे करे, हैं? तो लड़िका कौन नौकर आए का? छाड़ी छाड़ी बड़की के माथे चली जा तो स्कूल, वह नौकर आए, हैं? नौकरानी आए तो वह करी दिन भर काम। का यारी अम्मा, काहे चिल्लाहट मची? अरे कुछ नहीं। अरे हमहू आइन खेते से फरुहा धरियन दुआरे तो मारिया देखेन कि माँ चिल्लाहट मची घर मा। हमहिन यहाँ चिल्लाई तो देख नहीं लेती बड़कौना। तोरे घर मा तो मरा जाए हैं खेती पाती में यहाँ कि चलो सबैया कहाँ रहे, छोटकौना कमा दिल्ली बम्बई, आई छोटका पढ़ावती पढ़ावे जाती, इनके तनख्वाह से आज तक का हम पंचन के ना खर्चा चले ना कौनो मतलब है, लेकिन कौनो चीज बतलाई है तो अपने लड़का के चुप्पे अंदर भीतरे खवाए दिया है, आ तोरी बिटिया का ना दिया है, हैं? तोर दुलहिन का नौकरानी आए का तो इनके लड़का के दिन भर नहवावे धोवावे और ध्यान रखे, ख्याल रखे। रहे दे सासू अम्मा, कुछ ना कहा। रहे काहे का दिए, सही तो कहती है अम्मा, छोटका कही भी तो करइन करना चाहिए दुगधई, जब हमारी मोटकी कौनो दुगधई नहीं करत है, हैं? काहे मैं यहाँ तोहर लड़का का हमारे लड़का का एक ही समान मानत है, दिन भर सेवा कर, तुम तो चली जातू है, तो तुमका ही भी तो करे के चाहिए छोटका, शर्म नहीं आवत तुमका? अब तुम सब जने हमका सिखाइयो कि हमका का करे के चाहिए, का ना करे के चाहिए, हैं? इतने सहूरदार हो तू न बड़काऊ, तो कौनो अब तक नौकरी करत हो तू, कमात हमात हो तू, इतना फरुहा छींटा ना ढो तू, मंजूरी धतूरी कर तू। ए, अरे बच्ची, कम से कम थोड़ी तो लिहाज शर्म करो, तुम्हारी जेठ आही बहिनी, का ही बीती मतलब जेठो कहीं तुम तो सुनाई डारियो। का लिहाज शर्म करी? और रह गई तुमका जौन हमार लड़िका के बात सियावा का तो नहीं करे के तो ना करियो, काल से अपने साथे स्कूल लेके जाब, ठीक है? हाँ ठीक है, ना तोरे लड़का की सेवा करी, हम कही तो लइके जाए अपने साथे स्कूले, केहू तोहार नौकरानी नाहीं। बहुत सही सुन लीन गवा। अरे नाहीं छोटकी, तो छाड़ के जाइस, हम तो कहबो नहीं बहन आज तक का कि तो स्कूले लइके जा कि हमरे माथे रख के जा, हैं? जैसे हमार सेजल पढ़त लिखत उका स्कूले भेजी तो वही तना तोरे लड़का के हम सब कुछ कर द्यावा करब। काहे टेंशन लेत है? तो टेंशन न ले, हम जौन है कि तोरे लड़िका पाल पोस द्याबइ। का ये बूढ़ा मार मरी जाती चनचनाती, सबसे ज्यादा करास तैने बूढ़े का है। ए पतोहिया, तो पगलाए उगलाएंगे का? तोरे दिमाग उमाग है कि नहीं? हैं? तोरे सिधाई कहिया वो छोटकी फायदा उठावत जात है, हैं? तो क्या कुछ होश खबर नहीं ना? अरे तब का भा सासू अम्मा, जाए दिया। जाए दिया नहीं, हम बताई दी ना। आज की बाद जौन होइगा तौन होइगा। काल से अपन लड़िका लइके जाए तब इन्हों के समझ में आवे। जब हुआँ करइहैं ना सुसु, जौन है कि हगौना सौजौना स्कूल में, तब इन्हों के समझ में आई जाई। हम पैदा करे जानी तो हम हगावे शौचावे जानी, तो ज्यादा हमसे चनचना ना बुढ़ंचव, समझ गई? नहीं बड़ी बतकही करई। लगाई लेबे नौकरानी स्कूल में। हाँ, हाँ, लगाई लीस नौकरानी, देख तो का नौकरानी कतना करी के दिया था। ससुरी कहिया पढ़ी लिखी नहीं के काई, नौकरी करत दबई लिहाज भूली गई। एक हमारे बड़की पतोहिया है, तो बिना पढ़ी लिखी कतने अच्छे संस्कार के अंदर भरे। बुढ़ंचवई संस्कारन की बातें करे, इतना संस्कार सबके होती ना तो गंवार ना बने रहती सब घर में। चली जा नहीं चुप्पे बहन, हम बतउबई। आवे दे छोटकौना कब की दिल्ली बम्बई से, कह दे भैया अपन लोटिया डमर उठा, ई का अलग कर, हमका ना चाहिए तोरे साथे रहे कहिया ससुरी। जौन बोलक तमीज नहीं, बनी मास्टराइन का जनी का पढ़ावत स्कूले में, हमरे तो कुछ समझे में नहीं आवत का सिखावत होई लड़कवन का। ए बूढ़ा, मास्टराइन बनी ना, ऐसा नहीं बनी गए ना, हैं? मेहनत ही करा शुरू से, परीक्षा दी ना, पास भए ना, तब मास्टराइन बने ना। तुम का जानो मास्टराइन के कदरी, हैं? जौन मनई पढ़े लिखे नहीं, गंवार बना है, तुमको का पता पढ़ाई लिखाई कदरी? ए छोटका, जा तुम कमरा में सास से लड़ो ना, उनके ऐसन सुबेरे गोड़ ओड़ पिरात रही। ए बड़कई जीजी, गोड़ पिरात रहे तो बहिना तुम्हार लड़ो लड़ लगाए बुढ़ंचा। देख रे के तिनका शर्म नहीं, हाँ, लौटी लौटी बार बार लड़ी रही। रहे दिया, मना कहवा कर, का करिहे? अरे का करिहे, बच्चा नौकरी चाकरी करत है, 40-45 हजार रुपया तनख्वाह पावत, सरकारी नौकरी है, मजाल के घर में 10-5 हजार दे दिए कबो तनख्वाह मिले तो, हैं? ना तो ई घर में दिए कबो, ना तो तोर बाप कहे कि घर में दियो। आ चलो ना दिए, हम मानी तो अपने बैंक अकाउंट में जमा कर रही होई, हैं, हारी परेशानी में काम आई, लेकिन ई तो लड़िकन में दुख धई करी, हाँ, तो हमरे गुस्सा लागी। हम तो सोचे रहन चलो देवरानी जेठानी दोनों साथे रही रही, साथे मिले रहे अपन, लेकिन बतावा भला, हैं, सेजल कहिया वो बिटिया वहाँ तो आए, हैं, ख्याले कहिया तो वो दिन भर साथे ख्याले, आ जहाँ चीज बतलावे तो अपन लड़िका के इज्जा पिज्जा भीतरे खवाई दिया। वो बेचारी जौन है कि या तो वही के सामने कहा ना कि चलो चीज लाए ना, चीज खाई लिए चले, वही के सामने कहिए नानी के बिटिया वहाँ तो आए, कतनी बड़ी, साले 2 साल तो बड़ी है। हे सासू अम्मा, हम जानी थे कि तुमका बहुत खराब लाग, खराब तो हमहू के लाग है, लेकिन का करा जाए फिर, यहाँ जेके जौन आदत, आदत से थोड़े इंसान जौन है सुधरी। चला कौनो बात नहीं, हम अपने बिटिया के पिज्जा ला खवाई दियाबे। मंजूरी धतूरी करी तो का भवा, बिटिया का पिज्जा लायक नहीं खवाई सकी थे। हाँ पापा, चाची लौटी पिज्जा प्रियांशु खाते, हमहू कहिया पिज्जा लाओ। ए बिटिया, काली कामे पर जाबे, त काली जब लौटबे त तुमका पिज्जा लइके जरूर अउबे, प्रॉमिस करी, ठीक है? एक तुम्हारी खातिर लइके अउबे, एक प्रियांशु खातिर लइके अउबे। नहीं पापा, प्रियांशु खातिर ना लाए, हमारी खातिर लाए। चाची खाली प्रियांशु खातिर लौटी है, हमारी खातिर नहीं लौटी है। अरे बिटिया, यही भी तो नहीं बोला जात है, वहाँ तो नानी का लड़िका है, जब भी देख रही, वह भी तो कही रही, वहाँ तो आखिर देखत है, ओके महतारी लायक वही खवाई देत। मम्मी, काल पापा हमका खातिर पिज्जा लइहे जरूर। हाँ बिटिया, पिज्जा लइहे तुम्हारी खातिर, ठीक है। अच्छा, दादी उनका कह दियो खाना खाए लिए। सासू अम्मा, ससुर जी, सेजल के पापा, छोटका तो सब जने आ जाओ, खाना खाए लिए आया। ए अम्मा, चाची तो हमें बड़ी गुस्सा लागत है। ये बिटिया, ये भी तो नहीं कहवा जात है, चाची आई, बड़ी आई तुमसे आई। सहूर सीखा नहीं, हम फिर हल्ला करब तुमका, मारब। नहीं, चाची गंदी हमें। अरे कितनी बढ़िया तोहरी चाची है, ये महट्टराइन है, बड़ी हो गई है तो चाची वाले स्कूल में यहाँ एडमिशन कराई दिया। अब चाची लइके साथे जावा करी है, तुमहू जाए, प्रियांशु जावा करी है। नहीं, हम चाची के स्कूल में पढ़बे ना करब। जब चाची इतनी गंदी तो स्कूल गंदा होई। ए बिटिया, ये भी तो नहीं कहवा जात है, तो जिद बांध ली है, चाची के सामने ना कहो। आ बैठे जा सब जनी, छोटका नहीं आई, थोड़ा वो खाई लेती। जब वह समोसा ठूस के आई तो वह का खाई लई? ला निखारा जा, हम पंचे खाई। अच्छा, तो छोटका समोसा खाए आई है तो खाना आज बड़का ड्यूटी संझा का लाग बनावे का। अउ का, खाना बनावे के साफे में नहा कर दिहिस, इनकार कर दिहिस। लड़ो लड़ ऊपर से लगाए रही, तुमका का पता यहाँ कतना लड़ाई भय भाई। काहे का लड़ाई भाई? अरे रहे दिया सासू अम्मा, खाए के बेरिया में फालतू में यहाँ। चला हम निखारी खात जा सब जने। अरे दादा दादा, आज तो स्कूले खातिर लेट होइ गए, सोते रहि गए ना। अरे दादा दादा, घड़ीवा तो 9 बजाए दे, जल्दी से उठी, तैयार होई। ई देखा, प्रियांशु हमरे न ऊपर आज सोए गए राते भरे। प्रियांशु, ओ बाबू, बेटवा, चलो आज तुमका स्कूले लइ चली, चलो, हियाँ छाड़िन के ना जा बाबा। प्रियांशु। हाँ मम्मी। उठा बेटवा, उठा। प्रियांशु हो, ए बेटवा, तुम जौन है कि बैठे रहा, अब हम तुमका नहा धोवाई तैयार कर दई, हमहू तैयार होइ जाई, आज हमरे स्कूले चलो। नाहीं मम्मी, हम ना जाबे स्कूले, हमका सेजल दीदी के साथे खेले नीक लागत, हम हुआँ ना जाबे। ए बाबू, परेशान ना हुआ, जब यही बीती सबके सामने कही ना दुआरे कि चलो तुमका स्कूले लइके चली, तो यही तना सबके सामने बोल दिहो, ठीक है? कह दिहो हम ना जाबे स्कूले, तो हाँ, हमार बात अपन रह जाई कि हाँ, हम तो कहन लड़िका ही नहीं तैयार, तो हम का करी, ठीक है? बड़की मम्मी के सामने इतना रोवे लागे, कह दिहो हम ना जाबे स्कूले, ठीक है? हमार काम बन जाई, और यहाँ कहे के रह जाई, हम तो लइन जाए रहन, और लड़िका का करे, मनता ही नहीं ना। नहीं मम्मी, हमका नहीं जाए, सही में नहीं जाए, हमका सेजल दीदी के साथे खेले, बड़की मम्मी के साथे रहे के। ठीक, हमार काम तो बनिन गवा, काहे खपड़ी पे यहाँ सरदर्दी पाली है, नहीं तब अकेले बढ़िया जाई, अकेले आई। जा बार बांध दी ना, खूब स्कूले में यहाँ अच्छे से पढ़ा करा, ठीक है? यहू के बाल कोइरे कोइरे, जैसे हमरे बचपने में रहे, वही तना यहू के हैं। हाँ, तो महतारी पर ना जाई बिटिया, अउ कहीं पर जाई कोइरे कोइरे? अबे बड़े मइहाँ होई जइहैं, तेल वेल लगाए जावा करब अच्छे से, सरसों के तेल। लगाई तो है सासू अम्मा। ए सासू अम्मा, लाई ग्वाड़न में मालिश कर दई तोहरे। नाही, रहे दी, आज गठिया भाई नहीं धरे, अब ठीक होइगा। तोर ससुर ले आवा रहा गोली, खवाई दिहिसी, वहाँ गोली खाई लीन, जब से आराम है। मम्मी, बांधी के चोटिया हमारी? हाँ, हाँ, बांधी के चोटिया। चला बेटा प्रियांश, चला स्कूल रवाना। ए बड़की मम्मी, हम स्कूल ना जाबे। मम्मी हमका जबरदस्ती स्कूल ले जाती, बड़की मम्मी रोक लिया। अरे का बहिनी, छोटका काल की बात कहिया आई गई, बात होई गई तो हूँ मारी। अरे घर में चार बर्तन रहा तो खटकत ही है, का हुआ? मारी कई दिन सासू अम्मा तो सही में यहाँ लड़िका के लइके स्कूल चल दिहौ, नान का लड़िका, कहाँ तुम पढ़इहौ दिन भर, कहाँ कसक संभरिहौ, हियाँ रहइ दियो, हियाँ अपन ख्याल दियो, खाए दियो। दादी, हम ना जाबे स्कूल। तुमहिन पंचे तो हमरे बेटवा कहिया कब्जे में करियो, कब्जे में। नहीं हमार बेटवा स्कूल जाकर राजी होइ जाए। ए चाची, ज्यादा टिपी टिपी हमारी मम्मी ग्वाला ना करो, बताई दी ना। ओ देखा, महतारी बिटिया एक कई तना। का रे छोटकी, तोरे जबान में लगाम अगाम है कि नहीं? हैं? हमार नाती स्कूल जब जाए के मना कर रहा, नहीं जाए कोई के मन कर रहा, हिम्मत पर रही, तो जबरियन वही का स्कूल ले जाए रही, हैं? ठीक है बुढ़ंचा, छोड़े जाए तो फिर दोबारा आइंदा से कबो ना कहे कि अपने लड़िका के अपने साथे लेके जाओ। हम तो तोहरी बात पे यहाँ लेके जाई तो रहे ना, हमरे कोनो शौक नहीं लागी, और लड़िका नहीं राजी है। ये बहिनी छोड़े जात महू जाऊ। मम्मी, ए मम्मी, का हो गया? मम्मी कैसे गिर गई? अरे बड़की पतोहिया, ए बड़की पतोहिया, बड़की रे, ए बड़की, का होई गई? कैसे उल्टी गए अचानक खाई? ए छोटकी, तोरे लगे फोन है, डॉक्टर का फोन नंबर मिला के बोला दे डॉक्टर का। अब बनवारी वो चला गया काम पर का। अब हमका स्कूले जाए का देर होती, तब हम डॉक्टर बोलाई। ए चाची, डॉक्टर के बोलाई दिया ना, हमारी अम्मा बेहोश होई गई, देखो। छोटकी पतोहिया, तोरे हाथ जोड़ी थे, डॉक्टर का बोलाई दे, का जानी का होई गवा है। अरे, ई तो देख घर में को कैसा हालत में है, आए? स्कूले चली जाइए, फोन करके अपने जौन बताई दे आप स्कूले में यहाँ कि हम ना आई पउबे, छुट्टी ले ले आज के दिन का, छुट्टी नहीं लीन जाए सकत है। हाँ, हाँ, छुट्टी ले ले, हलुआ आए ना, हमरे बाप का स्कूल आए तो छुट्टी मिली जाई। ए मम्मी, बड़की मम्मी देखो कैसे जौन है का होई गवा है। जल्दी फोन करो ना डॉक्टर लगे। चाची, तोहरे हाथ जोड़ी चाची, हमारी मम्मी के खातिर डॉक्टर बुलाई दिया। तोहरे लगे फोन है। चलो चाची, ठीक है चाची, आओ ना, हम फोन करी है। हेलो, हेलो, हाँ डॉक्टर साहब, हाँ, अरे हम गीता बोल रहे हैं, हाँ, बनवारी घर से। इनके जौन हमारी जेठानी है मोटका, उनके जौन है कि का जानी कसक बेहोश हो गई हैं, आप चले आओ थोड़ी देर के लिए चेक करवाएं। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है। आए रहे डॉक्टर साहब, बोलवाई दी ना, अब हम जाए तो स्कूल है, संभारत जाओ। हे पतोहिया, रुकी जा, देख तो ले, तो पढ़ी लिखी समझ जाइए का है का नहीं ना। अब आजकल इतना मूर्ख कहूँ नहीं ना। हमारे स्कूल में यहाँ प्रिंसिपल सर अब इन फोन करे लगी, हमका जाए दियो, सबको समझा सब बीमारी। बड़की, ए बड़की पतोहिया। मम्मी हो, ए मम्मी, मम्मी हो, ए मम्मी, बड़की मम्मी, बड़की मम्मी। हटो, हटो, हमें चेक करने दो, हटो काकी। का हुआ डॉक्टर साहब, बताइए कुछ? ए डॉक्टर जी, बताओ ना कुछ, हमारी मम्मी का भवा? एक मिनट, चेक करने दो। का भवा डॉक्टर साहब? देखो, मैंने इंजेक्शन दे दिया है, अभी ये थोड़ी देर में ठीक हो जाएंगी, लेकिन 2-3 दिन में इन्हें मेरे हॉस्पिटल में लाना पड़ेगा। इन्हें माइनर हार्ट अटैक आया है, ऑपरेशन करना पड़ेगा इन्हें। अरे डॉक्टर साहब, ऑपरेशन करे का परी? हाँ भाई, ऑपरेशन करना पड़ेगा। अगर नहीं करवाओगे तो इनकी जान भी जा सकती है, इनकी जान का खतरा है। अरे डॉक्टर साहब, ई का कहा था? सुबह सुबह बोला, जौन है हम अपनी पतोहिया के लिए ऑपरेशन करवाबे काहे ना? हाँ तो ठीक है, कम से कम 2 लाख रुपया लगेंगे, ठीक है? लेकर हॉस्पिटल आ जाना, इन्हें एडमिट कर देना। 2 लाख रुपया? चलो डॉक्टर साहब, व्यवस्था तो करइन का है, हम मोटकी चाहे जहाँ से हम व्यवस्था करी। अरे व्यवस्था क्या करना, तुम्हारे घर में बहू टीचर है, 40-45 हजार सैलरी पा रही है, टीचर है, वो खुद ही लगा देगी, 3-4 महीने की तनख्वाह नहीं सही। हाँ डॉक्टर साहब, वो तो ठीक है कहा था। चलो ठीक है डॉक्टर साहब। ठीक है, हम चलते हैं। 2 लाख रुपया छोटकी से मांगब, देखो दिया था कि नहीं दिया था। हमार बनवारी बेटवा मजूरी धतूरी करके रोज का खर्चा चलावत है, कहाँ ये कंठा करी पावा। छोटकौना से कहा दिल्ली से कुछ बहुत व्यवस्था करें। अरे सेजल, स्कूले नहीं गई अबे, खड़े खड़े इत्थे रोए रही हो। ये अम्मा, तुम तो बेहोश हो गए रहा है, तुमका पता नहीं ना? ई का कहे बेहोश हो गए ना, कैसा सासू अम्मा? हाँ पतोहिया, तोही का परसों लई जाए के परी हॉस्पिटल। जौन है 2 लाख रुपया मांगे ने डॉक्टर साहब का बोलाइन न है भाई छोटका। तोरा कहत रहे कि हार्ट अटैक वावर है माइनर, ऑपरेशन करे के परी रे, नहीं तो जान का खतरा है। ई का कहत सासू अम्मा? ये सासू अम्मा, 2 लाख रुपया कहाँ से सेजल के पापा या कंठा करी हैं? हम नहीं चाहित हमरे पीछे का परेशान न हुए। ई का कहत रे पतोहिया, हैं? हम पंचन से जतना होई सकी करब, चाहे जहाँ से करी, छोटकी गोड़न गिरब, आवे दिए छोटकी कहिया, 2-4 महीना के तनख्वाह ना सही। ए सासू अम्मा, तुमका का लागत छोटकी दई दई? छोटकौना से कहा बा, बनवरीवा कहूँ एकंठा करी, सुनी तब का चुपाई मार के बैठी थो रे। बस ये हमारी पतोहिया ठीक हो जाए जल्दी से। ये अम्मा, तुमका कुछ ना होई। आज जाए रहन अपने बेटौना खातिन चीज लइके, चुप्पे भीतरे खवाए दिया, बात सनकबे न करब कि हम चीज लाएन। कहस कि बुढ़ंचो का करास जल्दी हुए लागत है। हमार बराबरी करिहा रे, हम कमाई धमाई थे तना, सरकारी नौकरी करी थे, हम अपने बेटवा के चाहे जत्ती महंगी चीज खवाई, इनके बिटिया के थ्वारे बराबर खवाई देब। अब देखी तो जाए भला मोटका का भवा का रहा है, सुबेरे उल्ट गई। हमका लागत काम धंधा ज्यादा करती, वही चक्कर वक्कर खाए के उल्ट गई। ए जी, तुम कैसे जाने कि हमका ऑपरेशन करावे का? अरे डॉक्टर बताइन हमका फोन करके, तब तो हम आज जल्दी कामे पर से लौटी आवा है। आवे छोटकी आज स्कूले पर से, तब हाथ पैर जोड़ी कही कि थोड़े बहुत अपन मदद करत जाओ, धीरे धीरे अपन तुमका चुकाई दीन जाई है। अरे हम तो कही तो हमारे पीछे सब जने घर भर परेशान ना हुओ, ना होई तो ना होई, का करेगा? अतनी जल्दी ना मर जाब, जब भगवान खिया लिखा होई तब अहिने मरब। अरे संझा कहिया शुभ शुभ बोल, का करे कहिया जौन है कि न दे हैं, अगर छोटका तो हम चाहे जहाँ से काढ़ी मांग के लउबे करउबे तो हइये। तोर जान तो हमका बचवाइन का, तोर जान से बढ़ के थोड़े कुछ है। चार ठई भैंसी उनका बेच दियाबे, आखिर चारा पानी तो तोहिन करत ही, आई उमा तो तोरा अधिकार है। का बात है भाई, पूरा घर वार जमा कड़ा लगाए हैं। का हुआ सासू अम्मा? ये पतोहिया आई तो गए। छोटका, आज तक का हम तुमसे कहीं कुछ नहीं मांगा है, लेकिन आज हाथ जोड़ के मांगी था। हमका तोहरे इतने दिन से नौकरी कर तू पैसा जमा करे हो, 2 लाख रुपया दे दियो। अब जौन है कि मोटकी का ऑपरेशन कराई दे, माइनर हार्ट अटैक आवा है, उके बाद तुमका हम मजूरी धतूरी करके अदा कर दियाबे। तोहार कैसे हिम्मत पड़ गई जेठ जी पैसा मांगे का? तुमका का लाग तुम मुंह उठा के मांग लिया हम दे दिया? हैं? पैसा इकट्ठा कर रहन हुआ शहर में, यहाँ हुआ घर खरीदे का हमका। हम हियाँ थोड़े रहब तुम्हारे पंचन के साथे, फटी चरण के साथे फिर, हैं? हम रहबे अपने अलग, अपने मनसेधू के लगे। ई खातिन इकट्ठा कर रहन, ई खातिन तो हम घर में एको रुपया खर्चा नहीं दे। तो तुमका पंचन का हम दे दियाबे ऑपरेशन करावे का। आ हमका पता है कि एक बार दे दियाबे, दोबारा लौट के मिले के नहीं ना। अरे छोटकी देखो, तोरे लड़िका कहिया बचपने से यहाँ पालिस पोसिस बड़की सेवा करिसी, कुछ ता सोच समझ के बोला करू। हाँ रे छोटकी, तोरी नौकरी पर हमका पंचन का बड़ा गुमान रहा, बड़ा उम्मीद रही रे। पूरा गांव भरी कहत कि इनके खिया सरकारी नौकरी वाली पतवाह है। आज काम न दिया है, अगर दुआरन दुआरन कहूँ से मांगे का परी गाँवन में यहाँ, मने इनसे तो मने का कही है कि घर में खुदे सरकारी नौकरी वाली पतवाह तनी तनख्वाह पावत है, अभी कहा दूसरे से मांगत ही। तो का करी, मनइन के कहे दी, मनइन के कहे के हम नहीं डराइत है। हम कहा आपन जौन है कि अलग घर गिरस्ती बनाई, कहा तुमका पंचन का लइके हम बैठी। जब तक हमार लड़िका हम सोचे ना बड़ा हो जाई, जब तक हम रहब, नहीं तो हम दूसर फ्लैट खरीद रहन घर, ठीक है, हम तुम्हें पंचन के साथे ना रहब। अब पैसा वैसा हम न देबे, चाहे जहाँ से इकट्ठा करब। देख लिहे बड़की, आज खोल के दिखाई दी छोटकी। यही खातिर हमेशा कहित रहन कि ज्यादा ना सिधाई का मत बना कर, सिधाई फायदा खाली उठावत है। तो अपन लड़िका समझ के लड़िका के सेवा करे जाए रही, करे जाए रही, सब काम धंधा पूरा घर का संभाल। देख लिहा आज मौके काम नहीं दे रही तोहरे। कौनो बात नहीं ए सेजल के पापा, तुम पंचे परेशान न हुआ सासू अम्मा, ना होई तो ना होई ऑपरेशन। ऐसे कैसे ऑपरेशन ना होई? जाए रहनी लगे प्रधान खिया, जाए रहनी लगे अपने दोस्तन खिया, कुछ कुछ तो मदद मिली। छोटकौना के फोन करब। का छोटकौना के फोन करी है? यहाँ फोन करके पट्टी पाठ पढ़ाई दई तो वहाँ ना दई। जब घर खरीदे कहा थी, हम जैसे फटीचरन के पास कहाँ रही हैं? जब घर खरीदी उनका परिवार का जरूरत नहीं ना, आ यह परिवार मिलके पूरा इनके लड़का के पालिस है नानी के, लेकिन नहीं समझ में आवत है। हम जाइत ही लगे, टेंशन न लियो तुम पंचे, कहूँ ना कहूँ तो जुगाड़ करब, का हम ऐसन बैठा चुपाई मार के। हे भगवान, हमारे पीछे सेजल के पापो परेशान है। हे पतोहिया, परेशान वाली बात है, आय? घर का देख रेख शुरू से, काम धंधा शुरू से, सब पूरा घर संभारे है, तोरी खातिर परेशान ना होई मनई। ए बूढ़ा, हमहू जाई जाए अपने यार दोस्तन से, जेके लगे उठित बैठित मांगी जाए, ना हो कुछ तो अगर 2-2, 3-3 हजार रुपया दे दिया है, कुछ तो मदद मिली। ए ससुर जी हमरे पीछे परेशान है, बूढ़ बुढ़ापी ब्यार, तुम ना जा ससुर जी मांगे, ना होई तो परेशान ना होई। अस काहे बतलात पतोहिया, जाए नहीं देती। हमहू जाई जाए अपनी बहिनी खिया फोन करे, अगर 8-10 हजार मदद मिल जाई तो कुछ होई जाई। सासू अम्मा, तुम पंचे इतना परेशान, हमका अच्छा नहीं लागत है, हमका बिल्कुल देखा नहीं देखी जात है, लेकिन का करी, सेजल के पापो हमका इतना मोहात ही कि। ए पतोहिया, सबई को मोहात है, जे मनई अच्छा रही वही तो मनई मोहाई। देखी तोरे मौसी लगे फोन लगाई तो। हेलो। हाँ बहिनी, का होई रहा? का होई बहिनी, पतोहिया का खाना का बनाई था, अबे तक का लाई नहीं ना। चल अच्छा, खाए पी लिया बहिनी। ए बहिनी, कुछ मदद हुआ तो बेटवा से कहि देतू सुजीत से कि 8-10 हजार के मदद कर दिया ते, हमरी पतोहिया बड़की के हार्ट अटैक हुआ, माइनर ऑपरेशन करावे के 2 लाख रुपया लगी हैं। अच्छा अच्छा, चला हम सुजीत से बात कर दियाबै, कह दियाबै अपन भाई दइ दिए हुए तो मुश्किल नहीं है, घर मा खर्चा, बहिनिया का पढ़ाई का फीस भरत हैं, उन्हन के तो ज्यादा तनख्वाह कहाँ है, 15-16 हजार तो तनख्वाह है। होई जाए तो बहिनी मदद कर दियो, दइ दीन जाई जल्दी। चला अच्छा ठीक है, फिर हम बतउबै जस होई। बड़की जिज्जी हो, हे बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, हमरे प्रियांशु का बचाई लियो, कमरवा में आगी लाग गए बड़की जिज्जी। उ का है ना बड़की जिज्जी, हम पानी लावे चली गए ना, हमार प्रियांशु समोसा खात रहा, हम पानी लावे चली गए ना रसोइया मइहाँ, उ का जानी कसक दिया या उल्टी दिहिस, आगी लाग गए बड़की जिज्जी, हमार तो हिम्मत ही नहीं पर रही भीतरे जाए, कसक जाई। आगी कसक लागे, चल देखी चले। ए सासू अम्मा, तुम पंचे हियाँ रहा, हम जाइत है, जाइत है, अपने प्रियांशु का हम बचाई जाए। अम्मा, बड़की मम्मी, मम्मी हो, दादी, हमका बचा लियो। हे प्रियांशु, तुम डेराओ ना, बड़की मम्मी आ गई तोहरी बचावे। बड़की मम्मी बचा लियो हमका। ए, जय श्री राम। आवा, हमरे पीठी बैठा, निकरी जल्दी से। का जानी का करत है पतोहिया, अबे तक आई नहीं ना। चली देखी तो जला भला। हे छोटका, घबराओ ना, सही सलामत है लड़िका। आखिर अपने प्रियांशु का यहाँ बचावे के जिम्मेदारी नहीं रे, बड़की मम्मी बनी है ना। अरे हमार बच्चा, आज तोहारी बड़की मम्मी ना होती तो हमार तो हिम्मत ही नहीं परत रही, इतनी आगी लाग रही कमरा में, कमरा में घुसे का हिम्मत नहीं परत रही। का भवा बनवारी के बाबू? कहूँ पैसा के उम्मीद नहीं ना। आ तू बनवारी? कहाँ अबे तक दिए का राजी नहीं भवा, लेकिन हम अब परसों तक का टेम है, हम हार ना मानब। हे ससुर जी, हे जेठ जी, हम आप लोगन से हाथ जोड़ के माफी मांगित है। आज अगर बड़की जिज्जी ना होती तो हमार लड़िका मौत के मुंह से निखर के आवा, हमें बड़की जिज्जी ने बचाई नहीं है। का कहा तू, का होई गा रहा है? आगी लाग गा रहा है हमरे कमरा में। हे बड़काऊ, अब तुमका पैसा के टेंशन लिए कौनो जरूरत नहीं ना, हमका सब समझ में आई गवा है। इंसान से बढ़ के पैसा नहीं ना, हम पैसा द्याब, हमरी बड़की जिज्जी का ऑपरेशन करावत जाओ। हम सिर झुकाए के माफी मांगी तुमसे सबसे। हे बड़की जिज्जी, आज हमका अपनी गलती का एहसास होइगा बड़की जिज्जी। उतने दिन से तुम हमरे लड़िका का सिए पाले, सब कुछ करे, उतना बड़ा करे, आज भगवान बन के वो का जान बचायो है। तुमका आज से हम भगवान का दर्जा दईत है बड़की जिज्जी, भगवान का। आज से हमारी जेठानी नहीं हो, भगवान नहीं हमरे लिए। जौन हमारी एक औलाद अकेली बचायो है, अपन जान में खेली गई है। हम महतारी होई के हमारी हिम्मत नहीं परी, लेकिन तुम अपने जान में खेल के बचाए हो। अगर तुहरे कुछ होई जाते तो, लेकिन अब बड़की जिज्जी, तुहारी जान बचावे के जिम्मेदारी अब हमारी बड़की जिज्जी। उठी जा छोटकी, उठी जा, माफी मांगे कौनो जरूरत नहीं। छोटी बहिन बड़ी बहिन से माफी थोड़े मांगत है, गले मिलत है। आव। जब से जागो तभी से सबेरा कहत नहीं, जब अपने ऊपर परत है, अपने औलाद के ऊपर परत है, तब मनई कहिया समझ में आवत दूसरे के परेशानी। जैसे कि आज छोटका के ऊपर मुसीबत परी है, तब इनका समझ में आई परेशानी। बड़की जिज्जी, हमका माफ कर दिया बड़की जिज्जी, आज के बाद इसे ऐसी गलती हमसे कब्बो ना होई। हमई तुम बड़ी बहिन बनी गई, इसे बड़ी बात का होई सकत है? हम तो तुमका हमेशा जेठानिन के रूप में देखा है, जेठानिन समझा, लेकिन आज जौन ई शब्द तुम अपने मुंह से कहे कि छोटी बहिन का माफी नहीं दीन जात, गले लागा जात, आज हमार मन और खुश होइगा, गदगद होइगा, काहे कि हमरे एको बड़ी बहिन नहीं रही। आज तुम हमार बड़ी बहिन बनी हो, हमरे लिए भगवान बनी गए हो, इससे बड़ी खुशी का होई सकत बड़की जिज्जी? अब हम तुहार जान बचउबे बड़की जिज्जी। अच्छा, अच्छा, ठीक है, उठी जाओ, अब ज्यादा इमोशनल ड्रामा करे के जरूरत नहीं, उठाओ। नहीं बड़की जिज्जी, हम ड्रामा नहीं करी, सही कही थे। हाँ, हाँ, जानी थे, अब सही कहा तू है। देखे भैया बाबू बहिनी लोग, यही तना होत है, जब अपने ऊपर परत तो इंसान कहिया इंसानियत समझ में आई जात है। सब कुछ। बाकी आप लोगन का बहिनी होरी ये वीडियो कैसी लगी, कमेंट करके जरूर बतायो। कमेंट बॉक्स मा अपन अपन राय जरूर दियो। हमारे चैनल का